दिलवा ले गइला राजा बोतल में भरि के। नाई कहत हन कोढ़िया, आई खाई ले, घामे में हमहू परेशान करत हन, आलू खनत हन। अरे यार, हौ भौजी का हाथ मटक मटक जात हैं रे। अरे यार, उनकर हथवा देखे, ये है तेरी की। बाप रे बाप। कहाँ हो भौजी, मटक मटक के? कहाँ जात बाहू, ई तो 5G के जमाना के लगता रे। का रे, तुन्हन कौनो लड़की उड़की मेहरारू है ना देखे है का? देखा था बड़ा ध्यान से। अरे सर, दब बोली रे माँ। दब बोली रे माँ, मेहरारू हो रे। ओ भौजी, पुरनिया जमाना में तू फाइटिंग चलावत रहो का? का रे, तुन्हन घरे माई बहिन ना हन का रे? हइन त का करी? भौजइयन तो तुन्हन मिली है। तेज बोलत यार। हाँ? तुन्हन के भौजइये मिली है। देख ले रे भाई। बहुत तेज बोलत यार। भाग गए भाई, लतवा से मारब। कर बात कर, चल, चल, चल। सबेरे एक सरवा आलू खनत हई, 12 बज के सरवा सूरज भन कपारे पाई गए हैं। ई बुजरी केरे खाना लियावे के, खाना लियावते बाटे। कवने मेहरारू से पाला पड़ गया बाटे हमारे। आलू खनत खनत सब जिंदगी खराब होइ गया बाटे। आलू यो सरवा ना पड़ा बाटे। हे भगवान, चलिए उतिन देवी कतौ से खाना लेके, जोहत जोहत सरवा हालत खराब होइ गया बाटे। आलू यो सरवा बिगाड़े पड़ा बाटे। मैं तो आज उनके बताई, कुदरिया के देव दू कुदहरा ना, खुल जाई। कहाँ बाहेन दहिजरा के नाती, ना कहत आलू खनत अटै, देखत है, गर्मी इतना पड़त है, करिया होइ गए है। कहाँ, का हो, कहाँ बा, सुनत है? अरे आवे, खनवा खाई ले, लइके आए है। रंग नतिया सुनता हूँ ना, कहाँ बा हो? वाह, मरत हन दहिजरू के नाती, आलू खनत हन। का हो, आवा खनवा खाई ले, आवा खनवा खाई ले। अबहीं तू खाना लेके आवत हऊ? कौन बेला भा खाना लिया तू के रे? हाँ? इतने धन भाग मनावा कि हम लिया खेते में पहुँचा देते। देखा त करिया हो जाती, इतना तेज घाम बाटे। कै बजा था? 12 बजा था। सुबह कपारे पाई गए, तू भाई खाना लेके आवत हऊ? का करी, देखत है घाम इतना तेज लगत है, करिया हो जात है, स्किन पे पूरा उठा जात है। दिन भर सोई है सरवा, हम यहाँ आलू खनत है और ना कहन कि हम कह रहे तुके सवेरे खा लिया, आज 12 बज गया बाटे। हाँ? चला, चला, अच्छा, गुस्सा मत करा, खाए लावे। कल आए है। लइका आई आवा, बहुत बढ़िया चीज लइका आई आवा, आवा, आवा। खनवा रखा, हाथ धोई के हम आवत है। हाँ, आवा, आवा, जल्दी आवा। रखा, रखा। अरे माई। रखा, बस हाथ धोई के आवत है। हाँ, आवा। निकालत रहे। हाँ, हाँ, निकालत रहे। ई का है, देखी खाना बढ़िया खाना लेके आए बाटे, वही बकचोदे वाला खाना बना के लेके आए बाटे। हाथ धोई ली तनी बकायदे। चलो भाई। खाना खोला, खाना खोला। खोला थे। खोला, बहुत तेज से भूख लगा बाटे। करे, ई का लेके आए रे? जवन लेके आए, खाए ले, बहुत बढ़िया चीज है। ताकत मिली, ताकत, मजबूती। सरवा, हम दिन भर से खेते में मरत है, वो तू रोटी, अब का लेके आए रे? देखे, बहुत विटामिन वाला चीज हो गई। करे, घरे में कुछ नहीं रहा? कालिया रखे रहे। करे, काली जन गोभिया लिए रहे, का करे? गोभिया? हाँ। ओके तो हम छीलत रहे, पूरा हमना पत्तवे निकल गया, फेंक दिया ओके। तब तो और कुछ नहीं रहा? कालिया के रखे रहे। तो नहीं, बस छिमिया लिया रहे, बनाए होते वो था। अरे, वो दे दिया, बगले वाले मांगत रहेन। हमें तभी रोटी खावे ई? अरे, बहुत विटामिन वाला चीज है, खाए ले मजबूती आई जाए। तोहार लिपस्टिक थोड़ा सा कम हो जाए, कबू चला हम मरियाहों से लिपस्टिक देवाई दे। रोटी और नमक लेके आओ, खाए बिना बतावा। लिपस्टिक नाम से याद आई गया, हमार आँखी वाला काजर खत्म हो गया, चलता ले आई। चल, देवाई दी। चला। चल। चला, चला। देख जवन झाड़ पर ना ढंगलाई पर बुआ है। खाना लेके आए हैं। अच्छा, मान ला, मान जा, ले खाई ले, ले। ले। नमक रोटी खियावा थे? अरे खाई ले, यह कुल ओथाक हो गए। चल ले, चल। अरे हम खाए काय है? नमक रोटी ना खाबू, हमें खियावा था वो, देखो। या तेरी के घूंघट में उठाए घूंघट, कत्ते कत्ते डाला था टाई। सवा नमक रोटी खाई पड़ा था टाई, आए? ऐसे जमाना आई बाटे। ले, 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 तनी सब खाई ले, खाई ले, मेहरारू खाते खाई लेवा करे। हाँ, हाँ। अरे, खा ले। पनिया लियाओ रे। अरे, लेके आवत ही, लेके आवत ही, लेके आवत ही। अब का बोले, लेके आओ। अटकावा, लेके आवत ही, लेके आवत ही। तेरी माँ की, लेके आओ, पानी लेके आओ। लेके आवत ही, लेके आवत है। पनिया लेके आवत है टाइम। दहिजरू नाती गरियावत हैं, इनके खाना पानी लिया के दे गरियावत हैं, माई गरियावत हैं। आज संझा के इनके अपने लगे न। ले, लइका ये पी ले, गरियावत है माई, पी ले। अब भाई तनी राहत आई है सरवा। तो गरिया देब जरूरी रहा? गरिया का तो बस गरिया दे रहे हो, कुछ तो दे सकत रहे। समझ में आई? आ तोके संझा के बताई। संझा कब तो बेरे? हाँ? आ तोके बहरे सुताई। तो बहरे तो रोज सोई थे। हाँ? बहरे रोज सोवत है, तो हाई पेटवा में केकर है? हैं? हमें का पता? खा ले, खा ले। खाना होई के बाद, जोते घरे। अच्छा, खाए के, अब पूरा आलू खन का है? हाँ, और? हाँ, जंगल चोराई मत करे। अच्छा? हाँ। चोराई? हाँ, और आवे, काजल ले चलाई कमरिया में। अच्छा। हाँ। शॉपिंग आज कराई। हाँ, हाँ, अरे तब तो तोरे नहीं के रहबे नहीं करा। जा, हम आवत ही आलू खा के ना। हाँ, हाँ।